प्रकृति के पहिला नियम, प्रकृति के पहिला नियम है, यदि खेत मइहाँ बीज न डाला जाई, तो ओका कुदरत घास फूस से भर देई। ठीक वही तरह दिमाग मइहाँ अगर सकारात्मक विचार न भरिहो, तो कुदरत यमहा नकारात्मक विचार भर देई। ई है प्रकृति के पहिला नियम। और प्रकृति के दूसरा नियम का है कि जेहके पास जौन होत है, वहै ऊ बाँटत है, वहै ऊ देत है। सुखी है ते सुख बाँटी, दुखी है ते दुख देई, और ज्ञानी है ते ज्ञान देई, भ्रमित है ते भ्रम पैदा करी, और भयभीत है ते भय बाँटी। यहके अलावा और कुछ दे न पाई। जेके पास है वहै तो देई, प्रकृति के दूसरा नियम है, यमहा कुछ कइ नाहीं सकत है कोई। और प्रकृति के तीसरा नियम का है कि आपके जीवन मा जौन कुछ मिले, जौन कुछ प्रभु दिए, ईश्वर दिए, वहका पचाउब सीखो। अगर पचइहो न जो, तो भोजन न पचे पर रोग बढ़त हैं और